दुलहिन, भूख बहुत जोर लाग बा, चला परसा। बनवारी, ए बनवारी, अरे केउ बा हो घरा मा? का बा भइया? ई बनवारिन का घर हुए ना? हाँ भइया, वनही घर हुए। कहाँ से आवत हया? अरे हम यही बगलिए से आवत हई, ज्यादा दूर से नाहीं, कुछ जरूरी बात करे के बा। का है भइया, का कहवइया हया? अच्छा, भइया तो है नाहीं? नाहीं भइया, उनका तो 6 महीना होइगा, सऊदिया में है। कवन काम होए भइया, बतावा, कौनो काम होए तो। सुनत हई तोहरे सबके साथे बहुत भारी घपला हुअत बा। घपला? कवन घपला भइया? अरे तोहरे घरहिन के मनई कांड करे हैं। अरे भइया, हमरे घर के मनई खुदे परेशान है, कवन कांड करी है? दूर ले सोच लिया, कवन कांड करत है तू सब। नाही भइया, अइसन कौनो बात ही नाही ना, हमरे घरे केहू कांड वांड नाही करे बा। चला ठीक बा, हम बतावत हई तब याद आए। अरे भइया, कहूँ केहू कुछ काटी वाटी लाए है का हमार बूढ़ा? अरे नाही, उ कुल बात ही ना हुए। नहीं, बूढ़ा हमरे चली जात ही जंगले वंगले, अपन लकड़ी फकड़ी काटी लावत ही केहू पेड़े वेड़े महके, उ कुल बात तो ना हुए। नाही, कुल बात ही ना हुए, लकड़ी फकड़ी से हमार कौन मतलब बा? तब भइया, कैसे बात है? तब भइया, आम वाम फरा बा ऐसे ही। अब जानता है भइया, गरीब मनई है हमरे सब, कहूँ दुइ चार आम तूरिन ला हुई है हमारे बूढ़ा, तो का करबै करी? नाही, नाही, उहो कुल बात ही ना हुए। उ सब कौनो बात ही ना, ना जौन तू सोचत हऊ, जौन हम कहत ही वका ध्यान से सुना। सुनत हई राम फेर तोहार खेत लिखावत है। हाँ भइया, खेतवा त हमार बूढ़ा बेचिन ही। हाँ, हाँ, उहे हमहू सुनेन है। त मने अबही बिकान नाई ना, बिके वाला बाय? नहीं, नहीं भइया, बेचे के बेच देहे हैं, पैसा वैसा दे देहे हैं, खाली उनके नाव अबही लिखा नाई ना। अच्छा। हाँ भइया। अच्छा, एक ठो बात ई बाटे, अगर माने के तैयार हुआ त कही। का भइया, कैसे बात या? कहा। ई बतावा, केतना दिया था हमें खेतवा के? हे भइया, हमरे बिटिया का ऑपरेशन करावे के रहा, बहुत जरूरी रहा, 10,000 रुपया के जरूरत रही। बस हमार बूढ़ा गई चट्टे पट्ट में, 10,000 रुपया ले आई मन से, अब वही 10,000 में लिखे के बा खेतवा। अच्छा, वही हाईवे जौन जमीनिया बाटे, उहै तो? हाँ, हाँ भइया, वही हाईवे हमरे हइये बा, और कहाँ बाय? बतावा ले, एतना बढ़िया हाईवे के जमीन और तू सब पगलान रहे हा, 10,000 में दे दिहा। अरे माई रे माई, बतावा, बीसन लाख के जमीन तू सब दसई लाख में दे दिहा। नाई भइया, हमका तो जानकारी नाई रही, केतने के बा, केतने के नाई ना। बिटिया का ऑपरेशन करावे के रहा, वनही बूढ़ा हमरे गई, आनन फानन में अपन 10,000 में फिक्स कई के चली गई। देखा भाई, जमीन तोहरे सबके हुए, सोच विचार लिया कि 10 लाख में दिए के बा कि नाई दिए के बा। वैसे जमीनिया हमहू लिखाई थी, वही के मामला मायू रहे। मने जमीनिया लेबा का भइया? आए तो रहबे किहन वही जमीनिया के चक्कर में, लेकिन जब तू सब पहले से बेच दे है तो काव कही। अब हम तो वही जमीनिया के 20 लाख दिए के तैयार है। नाही भइया, अब चाहे 20 लाख दिया, चाहे 30 लाख दिया, जब पहिले से बिकाई गए बाटे 10 लाख में तो हम काव कही। अब तो मौका पर नहीं साथ देहे हैं तो वनही के नाव लिखा जाए। हमें तो लागत बा ना, तू सब खूब नीक के एकदम ठगाई गवा है। लूट लिहिस तुहका लूट 10 लाख में, तोहरे सबके मजबूरी के फायदा उठाई लिहिस। चला कौनो बात ही नाई ना, अब हम जात तो हइये है, लेकिन एकदम एक बात कहत है कि 35 लाख हम लगाउब ओके, दियत हुए तो हमहिन का दे दिया। ये सब बा भइया, एक जनी के दबान दे दिया बाटे, तो बातों के बात ही रहे के चाही। अब कैसे हम कही? अब हमरे गिरे दिन पे कामे आए, हमार बिटिया बीमार रही, मौके पे दे दिहिन, तो अब हमरे सबके फर्ज बनत है ना कि वनही के नौवा लिखी जमीनिया। चला ठीक बा, गिरे दिन पे कामे आए रहे, लेकिन वह कुल मिलाए के तोहरे सबके मजबूरी को फायदा उठाए लिहिन। पैसा जब इतनी बात ही बा तो चला चार गुना और बढ़ाई दिया था, 40 लाख पूरे हम दे दिया था। लिखे के हुए तो लिख दिया जमीनिया हमरे नाम। चार गुना ज्यादा, कहाँ 10 लाख और कहाँ 40 लाख। अच्छा, अब हम चलत हई और खूब नीक के सोच विचार लिया, तब वही लागे बताई। अब सोचे विचारे का बा भइया, 40 लाख दिया चाहे 35 लाख दिया, लेकिन हम जमीनिया दे ना पाउब। एक दाईं जेका जबान दे दिहिन बूढ़ा हमरे तो दे दिहिन। चला ठीक बा, दिया चाहे ना दिया, हमार जौन फर्ज रहा तवन बताए दिहन तोहरे सबसे। चला ठीक बा, अब हम जात हई, लेकिन लास्ट बार कहत हई 50 लाख दिया, पूरा 50 लाख। लिखे के होई लिख दिहो। 50 लाख? बतावा बहिनी, 50 लाख का जमीन हमरे बूढ़ा दसई लाख में बेच के बैठी हैं। पूरा एकदम चूतिया है हमार बूढ़ा। जाई पहिले बूढ़ा से अपने मिली तब बताई वही लागे और कहीं। अम्मा, हे अम्मा, कहाँ गई बूढ़ा? हियाँ आवा जल्दी। ओहो बूढ़ा, हाईवे पर के जमीन ऐसे थी केतनी महंग बिकाती बा, तुहे कुछ पता बा? कई लाख रुपया फीट बिकाती बे? नाहीं, हमें तो नाहीं पता बा, बताओ। कोहो अम्मा, गई 10 लाख में लप्पा से दाय आयु जमीन, जैसे तो हुआँ मुरई गाजर बेचे गई रही। का रे दुलहिनिया, तैं ई का बोलत है? हम सही बोलत है बूढ़ा, 50 लाख का जमीन बा, जवन 10 लाख में बेच के आए है। का रे, के कहिस तहीं से? के कहे हमसे? हम जानी थी। मने तहीं का कौनो आए के चढ़ाई चढ़ाए बढ़ाए गवा का? अरे बूढ़ा, का हम लड़िका नाय है नीन भर के, हमका आए के केहू चढ़ाए बढ़ाए दे? नाय तब कैसे तै जानत है? बिटिया का ऑपरेशन करावे के ताई केहू एक्को चवन्नी नाय दियत रहा, कहूँ एक्को रुपया के सहारा नाय रहा, तब तुहे नाय पता चली ही। अब आज तुहे के खबर दे दी? मम्मी, ए मम्मी। का वाय? तू यही माई के फाटी परी। मम्मी, भूख लाग बा, खाना दे दिया। जा वही भदेली में दाल भात बने धरे है, जा परस के खाई लिया, जा। खाए के वही खेलियो, हियाँ बाती होती बा, जा तू, जा हियाँ से। मान थई अम्मा बिटिया के तबीयत खराब रही, पैसा के जरूरत रही ही, लेकिन ऐसा नाय तुहे एकदम से अखिया मून के जमीनिया दे दिए चाहत रहा। बतावा, 50 लाख के जमीन तू 10 लाख में बेच के बैठ ही गए है। 50 लाख समझती है केतना रुपया हुआ था? अरे अपन घरा भर जाए घरा अतनी रुपया में। हाँ हाँ, हम समझत हई। सुना सुना, ज्यादा उड़ाही न मारा हमसे। नतिनी के हमरे तबीयत खराब रही और हमरे 11 दिन पे मनई हमका पैसा दे दिस 10,000, तब अब हम वही के जमीन दियब। हाँ तो जा लिख दिया जा, के कहत बा ना लिखा? हमरे नाव पे बा जमीन, हम जाबे न करब साइन करे। कैसे ना जाबू साइन करे? ना जाब साइन करे। बिटिया के तोहरे तबीयत खराब रही, केहू सहारा नाय दियत रहा। आज हम जमीन बेच के ओकर दवाई करवाएन, तब तू बदल गयू। हाँ, तो हम 10 लाख में ना अपन जमीन लिखब। बतावा, वो बेचारा मौके पे इनका दयू दिहिस, और ऊपर से कहत है लिखबे न करबे। क्या सब बेचारा फेचारा? ऊ नाय बेचारा बा, बेचारी तुहका बने के चला गवा। केकरे तो चढ़ाए बढ़ाए में लागी गए। अरे बूढ़ा, 50 लाख के जमीन तुहसे 10 लाख में लइके चला गवा, उतना तो केहू भी दई के लइके चला जाता है। तो वही मौका जब लियत रहन पैसवा, तब तय काहे नाय बोले है? हाँ, तो हम नाय जानत रहन तू 10 लाख में खेत बेचती है। एक्को आखर हमसे पूछी हू बूढ़ा कि है बोब जौन तोहरे नौवा जमीनिया बाबा का बेचत है? हम तो कही नदिया के तीरवा जौन जंगलवा के जमीनिया बाटे तोहरे नाव बा, उहे बेच के आए होबू। अब जब तोहार दुख पार भइगा तो तू चाहे जवन कहा, 11 दिन तक केहू नाय पूछत रहा है, अब बड़ी बात कही तोहरे आवती बे। हाँ, तो हम नाय जानते हैं बूढ़ा, तू हमार गटई काटती है, हमार हाईवे वाली जमीन तू 10 लाख में बेच देती है। हाईवे जमीन हमरे नाव पे बाटे, तो हमार जितने मन कहे उतने हम बेचब। जौन जंगले महके बा नदिया के तीरे जमीन, वका तू हका जितने मन कहे तू बेचा। 10 लाख लेहे हो, वह जंगले वाली जमीन दे दिया। सुना दुलहिन, बिटिया के जीव गाढ़े में परा रहा, अब कौनो बेच के हम पैसा जुहायन, कम से कम ओकर जीव तो बची गवा। हाँ, तो बेचे हऊ तो जा, हम हाईवे वाली जमीन ना देबे, जा वही जंगले वाली दे दिया। देखा मौका तुहे पैसा मिल गया, तोहरे बिटिया के जीव बची गवा, अब आना कानी ना करा, लिख दिया 10 लाख में। जा बूढ़ा, जौन तोहरे ना हुए, जा उहे लिखा। हम हाईवे जमीन ना दिया 10 लाख में, हम लिखी ना सकी। हमसे ज्यादा बकवास ना करा बूढ़ा, हम हाईवे जमीन लिखे ना जाब केहू के नाव। जा, जा, जा पखना झाड़ के। जब त बिटिया के जीव गाढ़े में परा रहा, तब केहू ना साथ दियत रहा। गन कौनो खान हाथे गोड़े जोड़ के पैसा कौड़ी जुहायन, 10 लाख में खेत बेच के, तब कहत ये हम देबे ना करबे। बिटिया ठिकाए गए तो कुल भुलाए गई। हमहू जबान देहे है केहू का, अब 10 लाख में कह दे है, 10 लाख में लिख के दियब। अरे हाईवे वाली जमीन रही, तब तत्काल में 10 लाख दे दिहिस। आ जंगले संगले के जमीन 1.5-2 लाख न दियत है। आ जाए हैं हमसे बहस करे, बड़ी बात कही इनके निखरती बा, तब नाय बोली निखरती रही। का जानी कौने चढ़ाए बढ़ाए में लागी गई बा। बतावा, एक तो वैसे हमार हाथ गोड़ पिरात बाटे, करिहा ऊपर से पिरात बा, मोटका यही दौड़ाए हैं। अबले नतिनी के टेंशन रहा, कौनो खान पैसा जुहाए को का ठीक कराएन, तई मोटकी अलग टेंशन दे दिहिस, कहत बा जमीनिये न लिखब। बतावा बहिनी, 50 लाख के जमीन हमार बुढ़िया 10 लाख में बेचत बिया। एकदम पगले हैं बहिनी, एक्को आखर हमसे नाय पूछे कि हाईवे वाली जमीन हम बेचत हई। वैसे बहिनी पूछबो किहे होती तो हम कह दे होइत कि हाँ बेच दिया, हमें कौन पता रही कि ये इतनी महंगी बा, 50 लाख में बिकाए। लागत बा ई रमफेरवा के साथे कौनो न कौनो घोटाला करे के पड़े, तब एका पहिले रास्ता से अपने हटाई, तबे काम बने। और एक बात और बा बहिनी, अगर 50 लाख में बिकाए जाए हमार खेतवा, तब तो हम माला माल होई जाबे। 10 लाख बहिनी रमफेरवा के दे दिया बा, और बचे 40 लाख। तो बहिनी कुछ रुपया के तब अपन घर दुआर खूब बढ़िया पाँच तल्ला बनवाए लिया। देखत यह बहिनी हमार घर कैसे बाटे, ये पानी वानी चुए के मारा पतरा धराए लिहे है, सब माटिन के घर हुए, कहूँ ईंटा नाय धरा बा हमरे बहिनी। अगर 50 लाख में बिकाई जाए हमार जमीन, तो यह जान लिया हमार पूरा घर दुआर बन जाए। और गहना तो इतना बनवाए लिया बहिनी कि घर में रखे के जगह न मिले। हमरे एरिया में एक ठो बहुत बड़ा गुंडा बा बहिनी, चला थई वही से कौनो जुगाड़ बैठुआउब, तबे काम बने। चली आजे हम उनसे मिली। फोनवा कइके यही बलाए रहन, अबहीं आए ना आए। ये अब हावत तब है हमरी जान। आप ही मोटका जी हैं? आप ही बुलाई हैं हमको? हाँ भैया, हाँ, हम ही बुलायन है। कहत है जंगलवा महकी आया, डेर वर त नाय लागे भैया? अरे, हम नहीं डरते किसी से, ये तो हमारा रोज का काम है। जंगल में से, झाड़ी में से, ताल में से, तलैया में से, नाले में से, यही सबसे होके हम लोग गुजरते हैं रोज। काम बताओ, क्या करना है? बात ई बा भैया, हमरे बिटिया के रही तबीयत खराब और डॉक्टर साहब ऑपरेशन की ताई 10 लाख मांगे रहे और मौका पे कहूँ पैसा मिलत नाई रहा, तो हमार बूढ़ा गई बिना सोचे समझे आनन फानन में 10 लाख में जमीन, हमार हाईवे के जमीन उहो भैया बेची दिहिन एक जने के हाथे। वही हाईवे के जमीन के मौके पे हमका 50 लाख मिलत बा। तो बतावा भैया, जहाँ हमें 50 लाख मिलत बा, हुआँ हम 10 लाख में काहे अपन जमीन बेची? बात तो सही है, जमीन आपकी है, जब 50 लाख मिल रहा है तो 50 लाख में बेचो। वैसे तो हम इहे सोचत रहन भैया, 50 लाख में जमीनिया बेच के 10 लाख उनके लौटाई देबे और बाकी 40 लाख हम धई लेबे। लेकिन उ मनइवा बहुत बियड़ बा, ऐसे आसानी से माने ना। उ मनइवा पूरी जमीनिया 10 लाख में लिखाइन के माने। हाँ, तो हमें क्या करना है, ये बताइए। हम इहे करे के बा भैया कि वही मनई का रास्ता से हटावे के बा, काहे से उ मनई आसानी से माने ना, जबरदस्ती जमीन लिखावे के कोशिश करे जरूर। तो भैया, 5 लाख हम तुहे दे दिया था, तू ओका हमरे रास्ता से एकदम हटाई दिया। चलिए ठीक है, आपका काम हो जाएगा, हमारे नंबर पे पैसा भिजवा दीजिए। अच्छा, और ये भी बता दीजिए कि केवल हाथ पैर तोड़ना है कि सीधे यमराज के पास पहुंचा दें? हाथ पैर तोड़ देबा भैया, तब बाद में फिर ठिकाई जइहें। अब ठिकाई जाए तो फिर हमरे ऊपर धावा मारे। इसलिए भैया, एक काम करा, एकदम से सोझे यमराजे खिया पहुंचाई दिया। चलिए ठीक है, आपका काम हो जाएगा। अब मेरे नंबर पे भेज दीजिए 5 लाख। देखा भैया, अबहीं पैसा मिला नाई ना, जब पैसा मिल जाए तो तुरंत हम तोहरे खाता ट्रांसफर कर देबे। चलिए ठीक है, फिर आपका काम हो जाएगा। अब हाँ भैया, ई अमवा के पेड़वा जहाँ खड़ा है, ई वही रमफेरवा के पेड़वा हुए, अब आम रखावे आवत है रोज। वही के मारे हम तुमका यहीं बलायन है, तौने देख लिया जगह नीक के। आज संझक जब आम रखावे आवे, तब दोबारा वो घरे लौट के जाए के नाहीं चाही। अरे ठीक है, वो सुबह का सूरज नहीं देख पाएगा। अच्छा भैया, अब हम चलत हई, जैसे जैसे कहे ही वैसे वैसे कह दिहा। ठीक ठीक, आप जाओ, जाओ निश्चिंत हो। आज हमार काम होइ जाए, बिहान हम ओका बलवाई के मनई का 50 लाख में जमीन आपन लिख देबे और बढ़िया घर दुआर बनाई के जिंदगी ऐश करब। अब आम पाके वाला बा, अब एका तुरवाए के कार्बेट लगाए के पसकवाई दी और बेच बाच के छुट्टी करी। हाँ, रोज रोज रखावे आवे के परत है। Hands up! अरे भैया, क्या हुआ? तुमसे कवन दुश्मनी बा हमार दादा? काहे हमरे ऊपर बंदुकिया ताने हया? ये बता, तेरा ही नाम रामफेर है? हाँ भैया, हमरे नाव बा रामफेर। चल, तब आज तेरा काम खत्म। अरे बप्पा रे! अरे भैया, अरे भैया, काहे हमका गोली मार दिहा तू? अरे काव तोहार बिगाड़े है? चल साले, अब तू गया काम से, ले। अरे बप्पा रे! अब इसका काम खत्म हो गया, यहाँ से निकलूं। का बताई बहिनी, अबहिं कौनो खबर ही नाई मिली। इह, दकिया के फोन आइगा। हेलो। हाँ मैडम जी, आपका काम हो गया। अरे भैया, बहुत बढ़िया किया, कब्बे से हम इहे अगुआरत हई तुहिन का। देखा, जैसे जैसे आप कह रही वैसे वैसे आपका सारा काम हम कइ दिहन। तब हमार जितना पैसा बाटे कुल हमरे खाता भेज दिया। 2.5 लाख दइ दे है, 2.5 लाख और दइ दिया, छुट्टी पावा। ये भैया, उ 2.5 लाख जवन तुहे देहे रहन, अपन गहना गुरिया कुल बेच बाच के तब दिहन है। तिनची सबर करा, बिहाने परसों हम जमीनिया बेचाई के 50 लाख मिले, वही में से तुमका दइ देबे। देखा, ये सब कामे में सबर ओबर ना होत है, उधार बाढ़ी काम ना करा। अरे भैया, तू बिल्कुल टेंशन लियबे न करा। जवन अकई पार्टी बा हमार, 50 लाख हमें दिए खुदे तैयार बा। और जैसे बिहान पैसा मिले, तैसे तुरंते हम तोहरे खाता में ट्रांसफर कर दियब। चला ठीक बा, एक्के बात पे हम मानत हई, बिहाने हमरे खाता पैसा आई जाए चाहिए। अरे भैया, बिहान जैसे हमरे हाथे में आई, तैसे तुरंत तोहरे खाता में भेजब। अच्छा ठीक बा, तब बस खाली बिहाने तक इंतजार करब। हाँ हाँ भैया, बिहान से परसों न हुए पाए। चला बहिनी, हमार सब काम होइगा, अब कौनो टेंशन नाई ना। 2.5 लाख इनका दइ देबे और 10 लाख जौन पैसा दे रहे उनका दइ देब। बाकी रुपया के बहिनी बढ़िया मस्त हवादार शीशा उशा लगवाए के घर बनवाउब, ओकरे बाद गाड़ी खरीदब, अब गहना बनवाउब, अब बाकी पैसा जमा कर देब खाता में। रोज बाजार जाब, मछरी मुर्गा खरीद खरीद खाब, बढ़िया मौज उड़ाउब। अरे बहिनी, अब तो जिंदगी एकदम आरामे आराम में कटे। जाई बहिनी, ई खुशखबरी सबसे पहिले बूढ़ा के सुनाई। नाही बहिनी, बूढ़ा से ना बताउब, ना बूढ़ा पूरे गौवा में बाँटि देइहैं। का बताई बहिनी, एक जने काल सबेरे ही निकरे कामे पे, राती में नाई लौट के आए, अब आज दोपहर होइगा, अगोरत अगोरत अबहिं नाई लौट के आए। जेतनी नात रिश्तेदारी बाटे, चारी ओरी फोन लगाए लगाए पूछ लिहन, लेकिन कहूँ उनका पता ही नाई लागत बा। अब आए है पुलिस स्टेशन, चलत है रिपोर्ट लिखवाउब, यहीं से कि जान कौनो पता चले। इंस्पेक्टर साहब, हमारी रिपोर्ट लिख लिया जाए। क्या हुआ है, किस चीज की रिपोर्ट लिखवानी है? अरे इंस्पेक्टर साहब, हमारे हस्बैंड सवेरे ही निकरे हैं कामे पे जाए के ताईं, और पूरा दिन बीति गा, रात बीति गए, घरे लौट के अउबे नाई किहिन। अब आज सबेरे से अगोरत अगोरत दुपहर होइगा, अबहू नाई लौटाए हैं। रिपोर्ट लिख के हमरे हस्बैंड का पता लगावे इंस्पेक्टर साहब। अच्छा ठीक है, बताइए आपके गाँव का क्या नाम है? बिंजाने पुरवा इंस्पेक्टर साहब। और आपके ससुर जी का क्या नाम है? राम भुलावन। गाँव कौन सा पड़ता है? वह बिंजाने पुरवा, चोर वाली गली, मकान नंबर 420। ठीक है, आप घर जाइए, हम पता लगाते हैं। जैसे पता लगे तुरंत हमें बताइए इंस्पेक्टर साहब, हम बहुत परेशान हैं। ठीक है, आप निश्चिंत होके घर जाइए, हम तुरंत पता लगा के आपको बताएंगे। केस आया है, अब चलिए थोड़ा छानबीन करके पता लगाएं इनका पति कहाँ गया। चली बहिनी, आज दुपहरिया में बहरियान है बगिया में। ऐसे ही आम आम पाके लाग, कोयलर वॉयलर गिरे लाग, सीपी गिरे लाग बहिनी। कुछ नाय तो एक आध झोरा आम तो बिनबे करब बहिनी। अरे मोरी माई हो, ई तो राम फेर हुए, इनका के गोली मार दिहिस दादा। अरे मोरे बापा हो, इनका तो केहू गोली लइके मार डराए बा। अरे मोरी मैया रे मैया, एतना नीक मनई रहे, इनका के मारी डराइस। अरे बहिनी, चल था यही लागे फोन कइके पुलिस बलवाउब। का जानी कवन दहिजरक पूत मार डारिस बेचारे का। केतना नीक मनई रहा, सबके दुखे दुख सुखे खड़ा हुआ रहा। हेलो। हाँ, क्या हुआ माता जी? हम पुलिस स्टेशन से बोल रहे हैं। हाँ भैया, हाँ, हम वही फोन ही लगाए हई। क्या हुआ माता जी? अरे भैया, हमरे गाँव के एक ठो लौंडा रहा, ओका गोली मार देहे बा केहू, यही अमवा क तरा परा बा। ओफो, अच्छा ठीक है माता जी, आप वहीं रुकिए, हम लोग आ रहे हैं। हाँ भैया, जल्दी आवा। अच्छा, आप ही फोन की थी माता जी? हाँ भैया, हम ही फोन किहे रहे। देखा बेचारे का जानी कवन दहिजरक पूत मार के चला गा। अरे, ये तो वही आदमी है जिसकी रिपोर्ट सुबह एक औरत लिखा के गई थी। इंस्पेक्टर साहब, यह एक ठो आधार कार्ड हम यहीं पायन है। लाइए देखें तो माता जी। अच्छा, लगता है जिसने इसका मर्डर किया है उसी का आधार कार्ड यहाँ पे गिर गया। हाँ साहब, हमहू के ऐसे लागत है। अब वका पकड़ा, वका बाल भाई मारा, और चाहे जेलिया में बंद कर दिया। हाँ माता जी, सजा तो उसको मिलेगी, इतना बड़ा अपराध जो किया है। चलिए, जिसका आधार कार्ड है उसके घर चलते हैं। 2.5 लाख तो मिल गई बाटे, 2.5 लाख और आ जाए खाता में तो 5 लाख होइ जाए। और 4-6 दिन में कौनो कस्टमर फिर भिड़ाई जाए तो वहू से 10-5 लाख ले लियब। ओकरे बाद बढ़िया मस्त आपन घर बनवाउब। का बताई भैया, 2 रोज से एक्को गहकिन ना आवत है। सबेरे के बैठा संझा ले बैठे रह जाई थी, कौनो गहकिन ना आवते। क्या तुम्हारा नाम ही लुटावन है? नाही साहब, हमार नाव ना न लुटावन, हम तो बेचू होई। अरे, तुम्हारा नाम बेचू हो चाहे जो हो, इसमें यही लिखा है। देखो, तुम्हारा फोटो भी लगा है, तुम्हारा आधार कार्ड हमारे पास है। अरे हाँ साहब, हमरे आधार कार्डवा तो हुए, कहाँ पाइन ही? हाँ साहब, हमरे आधार कार्डवा तो हुए, कहाँ पाया है? साले, जहाँ पे तू मर्डर किया था वहीं पे हमको ये मिला है। अरे साहब, ये का कहत हा? हम का करे केहू को मर्डर वर्डर करब? आपका गलतफहमी भई बा। तुम्हारा आधार कार्ड डेड बॉडी के पास मिला है और तुम बोल रहे हो शक न करें। चल साले चल, चल हवालात में बंद करता हूँ तुझे और शाम सुबह हवालात दोनों खिलाता हूँ अच्छे से, तब पता चलेगा किसी का मर्डर कितना बड़ा गुनाह है। अरे नाहीं साहब, हम झूठ नाहीं बोलत हई, हम केहू के मर्डर फर्डर नाहीं करे हई। रुक साले, तू ऐसे नहीं मानेगा। चल तुरंत तू हवालात में, तुझे हवालात खिलाऊं तब तू कबूलेगा। अरे नाहीं साहब, नाहीं, हवालात में ना लइके जा हमका, नाहीं नात रिश्तेदार का मनई अगर सुन लेइहैं तो हमार बहुत बदनामी होए। बता साले बता, क्या दुश्मनी थी तेरी, इतने अच्छे इंसान को मार दिया? अरे साहब, एक जनी हमरे लगे आई, कहीं हम तुमका 5 लाख रुपया दियब, आ हना लिया है आधार कार्ड, इन्हीं क उड़ाई दिया। तो साहब, हम गरीब मनई है, हमरे पैसे की जरूरत रही, अपन पैसा लेके उनका गैन उड़ाई दिहन। अब एमा हमार कौन गलती बा? कौन सी औरत थी? चल साले, उसका घर बता। चला साहब, एमा कौन बड़ी बात बा, चला हम बताई दी उनके घर, कम से कम हमें तो छोड़ दिया। अभी नहीं छोड़ेंगे तुझे, चल पहले उसका घर दिखा। लिया बहिनी, हमार सारा काम होई गवा। अब त जिंदगी एकदम ऐश मा कटी। अब त बहिनी हमार मजा ही मजा बाटे। राम फेर हमरे राही कांटा रहे, उनहू क हटवाई दिहन। 50 लाख मा खेत बेचब, बढ़िया घर वर बनवाए के झक्कास मस्त ऐश करब जिंदगी भर। ये जान लिया बहिनी, एकदम मजा ही मजा बा। हाँ हाँ, खा खा के मोटी हो गई है, चल अब जेल खाने में आराम कर। अरे मोरी मैया हो, ये कैसे हमरे दुआरिया पुलिस आइ गई? अरे इंस्पेक्टर साहब, कवन गलती कइ रहे है, इतनी बड़ी सजा सुनाई दिया? गलती तो तुम इतनी बड़ी की हो कि तुमको माफ नहीं किया जा सकता। दूसरे की जिंदगी उजाड़ के जा रही हो अपनी जिंदगी बसाने। बेचारा तुम्हारे मुसीबत में तुम्हारा साथ दिया, तुम्हारी बेटी की जिंदगी बचाया 10 लाख दे के, और समय आने पे तुम मुकर गई। 10 लाख में खेत लिखाया था तो देना चाहिए ना। 50 लाख के चक्कर में तुमने उसका मर्डर करवा दिया। अब चलो जिंदगी भर रहो जेल में, चक्की पीसो, तब समझ में आएगा। जा मोटकऊ जा, कहा सुना नाय मानत रही, अब जा भोगा।